मेरे दिल की पतंगिया उड़ी उड़ी जाए रे, तना खरबूजा खाए के हम तो परी रहब। अरे मोरी दैया, सब जिज्जिन का बोलाए के तरबुज्जा हम खिलाई दई। का करी, इतना मन तो उछला उछला फिरत है। अरे मोटका जिज्जी, काहे इतना खुशी हो खेते में? आज पहली बार इतना खुशी मिला है तुमका देख के। अरे छुटका, तुमका देखात नहीं न, इतना खरबुज्जा हमका हमार खेते में इतना भवा हवाए। अब की तो हम बेच बेच के बड़े मनई बन जाबे। और तो और इतना मोर खरबुज्जा खवाए खवाए के हमार तो पेट पेट फूल जाई। अरे जिज्जी, बात तो सही, इतना बड़ा बड़ा खरबुज्जा अब की भवा है ना, अब की तुम्हार तो माले माल हो जाई। ऐसा बताओ भाई जी, ऐसा है कि हम एक खरबुज्जा हमका दे दो, हम खाए चली। ए जिज्जी, जिज्जी वाली बातें ना करो, तुमका जौन मन हुआ, जौन खरबुज्जा जौन पसंद आओ, एक लेके चली जाओ चुपाई मार के और तुरंत खाओ पियो जाए। हमसे इतना खुशी का माहौल है, कुछ पूछो मत। मन चाहे तुमका पूरा ले जाओ खरबुज्जा। अरे मोटका जिज्जी, हमहू क तनी ध्यान दे दियो। ए बताओ, काहे ध्यान ना दीन जाई? खरबुज्जा खइहो, का खइहो बताओ? हमारे पास जौन है वहाँ खवा पे बच्ची, तुम बहुत हो। ये तरह बातें ना करा करो। देखो जिज्जी, तुम्हारे खिया तरबूज इतना भवा है, अब की हमका खवाओ, ठीक है? पिछली बार कहो रहा कि तरबूज भवा नहीं, अब की ना खवाइबे, लेकिन अब की देखो तरबूज भवा है, अब की खवाओ। हमारा बहुत तेज से मन बा खाए पिए। अरे तो खातियो नहीं, काहे बरे हमका डरातू का? कुछ चढ़ के बैठब तुम आप, हैं? जितना मन कहे उतना खाओ पियो, ले जाओ घरे ले जाओ, लड़का बच्चन का खवाओ जाए, बूढ़ा खवाओ जाए, बूढ़ा से पापा कह दियो कि इतना दोबारा बातें ना करा करे, ठीक है? चुगली चुगली हमसे ना करा करे। हमारा जैसा बड़ दिल तुम्हारे पास कहूँ ना होई, बता दे रहने। और छोटका तुम, तुम्हारी बूढ़ा इतनी कहती रहे ना कि हमका तरबूज नहीं खिलाती, मोटकी, मोटकी, मोटकी कह के। अब की बता दियो जाए, जितना मन चाहे उतना ले जाओ और जितना खाए को उतना खाओ, लेकिन अब की चुगली ना करिहैं, बता दे रहे हैं। ए ठीक है मोटका बहिनी, तुम इतना परेशान काहे होई रही हो? अब की तुम्हारे पास भवा तरबूज तो खवाई हो पियाई हो, है? जेके पास जौन है खवाई पियाई, हमारे पास अब की कटहर भवा रहा, तुमका कटहर कितना खवान रहा है, हैं? हाँ, वो छोटका बात तो सही है, तुम्हारे कीम का कटहर अब की वहाँ कुआवा कुआवा खाए खाए तो मजा आ गया है। और जौन तरह का पाक पाक कटहर इतना मिठात रहा, कुछ पूछो मत। ऐसा करो, मन मोह जाई, परेशान ना करो। देखो, तुमका तरबूज खाना ले जाओ, नहीं देखो, ये मनई रह जाए इकट्ठा और फिर तरबूज हमका बांटे के पड़ी। हाँ, तो ज्यादा नहीं, हमका एक एक तरबूज दे दो, हम बचे ले जाए थे, पाक पाक बढ़िया बढ़िया। मोटका जिज्जी, हमहू का, हम बता दे रहे हैं कि हमका एक ठो दे दो, काल फिर ले जाओ, बता रहे हैं। हमार लड़कवा जो है ना, वो बहुत मांगा करत है, तरबुज्जा, तरबुज्जा दे दियो हमका, मोटका जिज्जी खीस मांग लाओ जाए। और तुम्हारे खिया महिले खातिर ना हवाई। ई दैया, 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 मैया, मैया हो गई, तोहार जैसा नाम तो हमार हो गईल। इतना बड़ा तरबुज्जा जिसे खावा नहीं कबो, लेकिन देख के मुंह मा तो पानी आ जाई ना रे दैया रे। जिज्जी के तरबुज्जा खा के जौनी ताना हम दौड़ाबो की तारा तो कौनो दौड़बो ना करी रे। मोटका जिज्जी खेते आवा, दौड़ के तरबुज्जा खावा, ऐसे वैसे कैसे कैसे कहाँ का का करबई है। ओई सबन के मुंह मा पानी आवा, हमार तरबुज्जा खा जाई, सब तो उड़ उड़ के खा डई है, तो हम का करब? ऐसा करी, तुम अपन के तुम तरबुज्जा बुज्जा खोपड़ी रख दे, लेके चली जाओ दौड़ के तुम आवाज, ठीक है? और दोबारा यहाँ दिखाई ना पड़े, बता रहे हैं। और हाँ, गाँव में कहूँ तो बताओ ना कि इस तरह तरबूज उरबूज भवा, परेशान ना करिए, बता दे रहे हैं ना।